धान छींटत छींटत थक गए, और कौनो लेबरवो नहीं मिलता है यार। का बा कामदा भाई? अरे यार, लेबर नहीं मिलता, मैं धान लगवावे रहा। हाँ। साला दूसरे का अपन खेत है, दूसर केहू कब्जा करता है यार। अरे यार, तो उनका काहे टेंशन लेता? हम चाहे जितना लेबर का, उतना लेबर तुरंत बुलवा दी, पाँच ठीक है, बुलवाओ, बुलवाओ, जल्दी बुलवाओ। अच्छा, जल्दी बुलवाओ। एक बात है कामदा भाई। का है? जहाँ 200 रुपया चलता है, हाँ, मजूरी, हाँ, भैया, लेकिन 500 रुपया इसमें लेता है। 500 लेता है? हाँ भैया। अरे यार, कुछ कंसेशन करा, करवा दे, कमवा लाई लेंगे यार, चला। तो हार बात या कामदा भाई, हम देखा बात के लेबर से, ठीक है ना? ठीक है, अब तुरंत भाई लेके आओ, ठीक है? तुरंत लगवाओ, आज के आज लागे। तुरंत, तुरंत हम लेके आओ। हाँ, तुरंत। हमें डब्लू भाई। हाँ भाई जी, तो बोला। यार, इसमें काम धंधा बहुत डाउन चलता है, बरसात की वजह से कहूँ मिले तो नहीं काम वाम यार, का करा जाए? अरे, केहू बरनियो उचारे का लगावे का, चल, बहुत सारे करा जाए काम। हाँ यार, धनवा तो लगा लियो जी। और का? लेकिन यार, कौनो जब पूछे तो ना, इसमें मेहररुए ज्यादा लगावत है। हाँ, और का, मेहररुए ज्यादा लगावत है। ठीक है, कौनो पूछे लगावा जी नहीं यार, का करे? जी तो है वो। हाँ भैया, बतावा। अरे यार, ये क्या काम रहने है, चल बा? हाँ, हाँ, बताओ। छोड़ दे, बेरन छींटे का हमें खेतवा, हमें मतलब कि मालिक के खेतवा में। हाँ, हाँ। और का काट के लगवाऊ का है? हाँ। तो चल के लगा देते हैं। भैया, हम तीनों ये तैयार हैं। पैसवा लेकिन कितना लेबा? दिहाड़िया भैया, जानते हैं, तब जौन ना 250 रही। हाँ। अब की जौन ना भैया, 350 रुपया कम है। अबे, हम लोग 500 बात करे। 500 बात करे, हाँ? और का? मतलब, तू अपनो कमीशन को कर लेगा? तो का हुआ, हम कैसे दरी एरिया लगवे, खंभा वंभा? चलिए फिर। ठीक है, तो चलिए फिर, भाई, तैयार चिकनो हो। हुआ लगवे। चला, चला, तैयार है, चला। चलो, चलो। चला, काम मिल गया। हम तो भैया, हाँ भैया। जौन लेबर में कहे रही ना, लेके आ गई। ठीक है, उठवावा, शुरू करावा फिर। चाहे धान लगवाया, हाँ। चाहे बेर छिटवाया, हाँ, चाहे मेड़ बनवाया, चाहे पटकी पड़ करा लिया। पटकी पड़ के बाद में, पहले बेरनिया छिटवाओ, धनवा लगवाओ, बाद में पटकी। कौन वाला ले जा, कहाँ था पहले? बोरिया उठाओ, ले चला। चला, चला, चला। बोरी उठाओ, हुआँ ले चला, हुआँ। ले चल, हुआँ ले चला। पहले ले चले। हाँ, ऐसे यार, राम अचल पहले मिल गया होता, का बात पहले तो बताऊंगा नहीं भाई, यार, हम तो यार, अब लगा कभी कितना लेबर का अच्छा कह दे वो यार। ले जा। लाई चला, लगवावा यार, फटाफट। चला यार, कम से कम काम तो मिल गया। हाँ भैया, काम मिल गया जीतू भाई, अब चला। शाम का पिए के जुगाड़ होइगा भैया। हाँ, और का? पैसा ही पैसा होगा। शाम का पिए के जुगाड़ होइगा। हमें ऐसे काम करवा है, ये 500-500 लेबा, ऐसे लेबा 500-500, ऐसे काम हुए, ठेकेदार काम है, उनका बोला हमें के काम ना कराओ का यार। भैया, काम ना हो तो हम काम कराओ तो ये हाँ। बहुत मस्त काम कराओ। मस्त काम कराओ, काम कराओ। जल्दी निकल बे, जल्दी निकल। अरे तनी आराम, बढ़िया काम करा, जो नाव गाँव हुए सबके किया, खाली यार जैसे लड़ाई करे आया तो सजने यार। लगा बे जल्दी जल्दी, नहीं दिहाड़ी। लगावत तो आई भैया, का कैसे लगाई मोर भैया? पहले और इसी तरह। ये का हुआ भैया? लगावत आई मोर भैया। ढकेला ना भाई। ढकेला ना। अरे जगह इतनी है, हुआँ नहीं जाता। यार भैया, ढकेला काहे का? ढकेला का है यार भैया? बेरनिया लगावत तो आई मोर भाई। जल्दी कर, शाम का बढ़िया जुगाड़ है। ठीक है भैया, संजोग। अरे आज के रतिया पहाड़ लागे, लौरा देवरवा भतार लागे। अरे अरिया चल भैया, तो और बतावा था। No, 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 no. चलो, हमका पकड़, क्या करा, हमका पकड़। हमका पकड़। ए, हमका मार दिया। क्यों रे? हमका मार दिया। हमका मार दिया। हमका मार दिया। ए, हमका मार दिया। देख के लगा कर दे, हमका मार दिया। हमका मार दिया। ए, हमका मार दिया। हमका मार दिया। साले, हम क्या मार साले की खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। अरे देख के लागे सारे। नहीं, पटक पटक मारा। साले, काम ना करबे, जाते घरे। जा, जा साले। और का हम पे काटे, तैबे आगे बढ़े, कहीं खेले, कहीं ना। तो तू गाड़िया चला ना। तो का साले, बस पटक के मारा। हमसे लड़बा? हाँ? हमसे लड़बी, हाँ? अरे, छीन टपाक डम डम। भाग साले, कतनो मिनट में लड़ाई के लिए चला गया, हम अकेले न लगा, भाग। दादा जाए। अरे लगा बे, ठीक है ना? 14 घंटा हो गया, साला बंद कमरा नहीं लग गया। लागत है, मालिक, लागत है। काहे परेशान होता है? अगर पैसा देन लेट कर दे ना, हाँ। तो इनका ही दांत ही मुक्का मारा जाए, पटक। दांत ही मुक्का ना। जल्दी जल्दी कर, तो मैं चौथ करके खम्मा पिया हुआ है। क्या खत्म है? ठीक है, मालिक। दारू। ठीक है, मालिक। जल्दी जल्दी कर। अभी मजा आएगा ना भिड़ू। पटवारी को छूने ना चाहिए, समझ ले, पैसे पीछे ना दे भाई। हाँ। ठीक है, मालिक, बताया पापा ने। साले का पानी नहीं दूंगा, चाहत है सही से। भैया, बहुत मेहनत लागत क्या का? बहुत मेहनत लागत है यार। अच्छा, फरुआ मिल जाए तो मजा आ जाता ना। अरे यार, फरुआ मिल जाए तो मेहनत ना लागत यार। तो ठीक है, ले फरुआ ले पकड़ा। अरे यार, बहुत, बहुत। मेरी का जाता तू ये धान लगाए बोला है, मेरी का है? ये साला पानी उतार देता है, ये दूसरे खेत है वहाँ। साले मारे फरुआ में भाग, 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 साले। ये कहाँ के रहन भाई? अरे मालिक, हम ना जानित मालिक। देखा, बता दे, घर कहाँ बाई ना, देखा, पकड़ के एक एक चम्मच निकलवा के उल्टा चारा टांग के भूसा भरा के हमें, समझ गया? मालिक, हम सब ना हमारा खूने खाओ ना, साला पूरा पानी निकाल देता है, बताओ मैं खेत देखा है। हम ना जानित हाँ। मालिक के घर कहाँ। वही तो नहीं। ए बे, ए, दारू में तू सब में भागे से। हाँ, भैया। भाग जा रे साले के।